सरिया पकड़त गऊ। भिन्नही से देखत हई सास पतोह जुटी हऊ, बटुला भगोना लइ लइ सब। मछरिया ज्यादा उधिरान हुए तो हमहू आई कहत। अब भगा तू मोटका दुलहिन, का हम मछरी पकड़त हई? तब का कहत यह बूढ़ा, भिनौखवै से सास पतोह तलवा मा। अरे बहिनी, हमार जौन उहे नतिनिया बा, बटुलवा भगोनवा कुल यही तलवा में बहाए दिए रही है, उहे भिन्नहिए से हेरत हई हमरे सबही। अरे बहिनी, जरे जाए, हमरे बिना चश्मा के तो सुझावे नाई करते। भिन्नहिए से छटपटाई छटपटाई हेरत हई, मुला जो कहा मिला हुए। अरे बहिनी, देखत हियो, बुढ़िया गजब के झूठ बोलत बा। तस भगोनवा और बटुलवा वही समनवे रखा बा, और तउको कहत बा कि हेराई गे बा। और बूढ़ा, जवन भगोनवा बटुलवा तोरे दुने के लगा बा, ऊ कैसे हुए? अरे मोटका दुलहिन, ऊ दूसर हुए। अबहीं के नतिनिया फिर लाई के बहाई गया है हमरे, ऊ तो कहा हमरे सबके लगे पहुँचा बा। तो अब रहइ द अम्मा, हेरे का, अब ओका पाए भऊ, पता नाई कब फेंकी से, बहाई से, और दबाए सबाए गए होए माटी उटी तरे। आई दूनो जनी यहर से वहर दौड़ती अहा, होबो करे तो हेराए गए होए, दबाए दुबोई गए होए, कहाँ मिले वाला बा? अब बड़ा नरक बा मोटका दुलहिन हमरे जीव का, काव करबे करी। गजब बहिनी, बूढ़ा के बटुले और भदेले हेराई गए, गजब के बा। तो का करे बूढ़ा, नतिनिया के दिए लागत हू बटुला भदेला? अब भगतू बहिनी, हम थोरो देर इनकी जाइत बहाए आओ। अरे वही रसोई में रखा रहा, दुलहिन माज वाज के रखे रही, और पता ना कब भतरा काटी लाए के बहाई दी से, देखहू ना पाएन। इहे तो बूढ़ा, इहे तो दिक्कतिये बा तोरे सबही के। लड़कन बच्चन पे पहिले ध्यान न दिया जाबू, ओकरे बाद, बाद में पछतात जाबू। मोटका गदहिया, तू का हम बाजारे भेजे रहे सामान लावे ताई कि हियाँ खड़ी हा परपंच करे? हाली हाली घरा चला, हियाँ खड़ी होइके टाइम पास ना करा। ललकी, ए दखिनाही, हियाँ आ कुल मिला। का बाटे अम्मा, का बलाऊ है? कान खोल के सुन लिया जा सब जनी, तोहरे सब जनी के एक्कौ काम करे के नाय ना, कुल काम ये मोटकी करे आज। लाटनी खरीद के हमार रुपया फूके हऊ ना, तो ओकर हर्जाना तुम्हें भरे के पड़े मोटकाओ। गलती किहे हऊ तो तुम्हें सजा भोगे के पड़े। तोहरे दोनों मिला आज एक्कौ टहल करत न जाया। एनही मोटकाओ आज मजिहे सइतिहैं, एनही चूल्हा बरिहैं, एनही खाना पीना बनइहैं, कुल घरन का खवइहैं बनाए बनाए, घर भर के मनइन के कपड़ा लत्ता धोइहैं, छरिहैं। और संझा की फिर मजिहे धोइहैं, फिर चूल्हा बरिहैं। जबले हम आपन कसर निकाल न लियब, तब तक हम इनका मोटकाओ का चैन से बैठे न दियब। कैसे ये बिना पूछे लाटरी खरीदी, बिना हमसे पूछे हमार रुपया फूकी। भतार काटो, लई जाए के कुल रुपया सुलगाए डारी, पानी डाल दी हमार कुल रुपया। कौन फायदा पाऊ मोटका, कौनो लाभ भवा तुहैं? भतार काटो नहीं के लाटरी खरीदे गए रही मोटका भैंसियो। बनी गऊ करोड़पति, करोड़पति बनाए गए रही हैं, करोड़पति। आपन पति संभारी ना जात बा, चली हई करोड़पति हेरे। ए बूढ़ा, काहे अत्याचार कइ देहे हऊ? काहे हमरे जेक नरक किहे हऊ 24 घंटा? अब बतावा, हम इतना इतना काम अकेला कैसे करबे? उहे उतना काम नाय मोटकाओ, गरुओ बछरुओ तुहिन के देखे के बा, घरहू के तुहिन के करे के बा, बहरहू के तुहिन के करे के बा। आहि रे मोरी मैया, बूढ़ा त एकदम कोपि गई बड़की जिज्जी के ऊपर। हाँ जिज्जी, केहू कहे कुछ मानत नाय हई। अरे रहइ दे अम्मा, हमरे सबही मिलजुल के कइ लेब, तू काहे हैरान परेशान हऊ? जितना कहा थई उतने सुना, और ज्यादा हमका सलाह दे के कोशिश न कियो, जुल्फा हो। जाए के बैठा सब जनी अपने अपने कोठरी मा, खाली नहीं मोटको सारा टहल करिहैं आज। आई रे मोरी मैया, काहे अत्याचार मचाए दे ऊ बूढ़ा हमरे जेरा के। हे भगवान, हे भगवती माई, अगर कहूँ हा तो हमार पुकार सुनि ल्या, हमार लाटरिया लगाई दा, जौने बुढ़ंचवा के मुँह बंद होई जाए। वही लाटरी के जाते बुढ़िया हमार जियब दुश्वार कइ दे बा बहिनी, परिया पनिया पी पी गरियावती बा। सियो नाई ले दियती बा हमका ई बुढ़ंचिया। ए काली माई, ए डिहुआरे बाबा, ए चुरकिया बाबा, सुनि ला हमार बिनतिया। नौटंकी तहार खतम होई गई मोटका, तो हाली हाली घरे चला। हम जात हई घसेटू खिया, और जबले हम लौटी, तबले बर्तन माज के, चौका लगाई के, बहार बटोर के घर दुआर आंगन, चूल्हा बार के और फिट मिले के चाही हमका। मोटकौ, लाटरी खरीदी है, खरीदा लाटरी मोटकौ। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा। ओ बहू को तुमने बहू न समझा, समझा नौकरानी। ओ सासू जी तूने मेरी कदर न जानी। कइ लेहन जौन तोहार कदर करे के रहा मोटका। अब हमरे चित से उतरि गऊ तो उतरि गऊ। किहे रहन बहुत मान जान तहार, अब गऊ तू हमरे नजर से उतरि गऊ एकदम। अब का करे ललकी दखिनहा, ये भाई तुमने गया ना, जे भाग यहाँ से जल्दी से। करे जा मोटकी का अकेले कुल काम। अरे मैया हो, अरे काली माई, का कइ डारू हमरे साथे? अरे ए मोटका दुलहिन, टेंशन ना ला, भगवान के ऊपर भरोसा रखा, होइ सकत भगवान भगवती फुराइ जाए, तहार लाटरिया होइ सकत लागिन जाए बहिनी। अरे बूढ़ा, तोरे मुँहे में घी शक्कर, घी शक्कर। ला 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 ला। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? कैसे बनी? देखत हऊ बहिनी, अरे चले मा हम पूरा खाना बनाई चनाई के निमुकि गएन। आ लाटरी साटरी लागे और चाहे ना लागे, का करी? अब बहिनी जीव थोड़ा दे देबे, फिर कोशिश करब अगली साल, हिम्मत तो नाहीं हारब, जौन होए तौन भगवान मालिक हैं। आई जीजी, तहार हाथ होई गवा कि मशीन? तोहरे दुइ जनी का सोचे रहू कि हम काम न कर पाउब, बनाए न पाउब? बूढ़ा के कहते जैसे तोरा सन के पते ना लाग गए, ऊ मेर भागियो है। इहो ना सोचू कि चला तनी बड़की जीजी के मदद कर देई। अरे नाही हो बड़की जीजी, ऐसन कौनो बात ना है ना। अगर बुढ़िया देख लेत ना तो बहुते गरियावत भतार काटी। यही के मारे हमरे सबही ना आए हैं। चला ठीक बा, जवन करतिया तोरे सबही बहुत नीके करतिया बहिनी। आ हमरे ऊपर जौन पड़े तौन तो हम झेलिन लेवे। हम केहू से कहे थोड़ो जावे कि चला जा हमार मदद कइरा। काहे से बहिनी कि अगर मनई के ऊपर मुसीबत आवत है तो नात रिश्तेदार आपन सगा संबंधी जे केहू रहत है पहिले छोड़ के भाग लेत है। बहरे वाला भले मदद कइ दिए, लेकिन आपन जे हित व्यवहारी रहत है नगीचे ना आए उते नगीचे। खैर छोड़ा ललका दखिनहा बहिनी, तोरे दुइ जनी बहिनी बहुत सही है उ, जानू, और जा उन्हें बूढ़ा कहा करा, उन्हें कहे चला। अरे हमका तो बहिनी भगवान है, उन्हें भरोसे है, जौन दयु करिहे तौन झेलब, का करी। देखो बड़कई जीजी, तू खुदे कंगाल भय हऊ, तो हमरे सबन का कौनो फायदा ना है तोरे साथे रहे। हाँ, नाही तो। तबे और का, अब बूढ़ा के वारी रहा हमरे सबन, बुढ़िया ढेर का रुपया पैसा गहना गीठी कुल धरे बा, उहे हमरे सबका दिए। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, जा, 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 जा रहा जा बूढ़ा के लगे। चल रे दखिनाही। हाँ, चला ललका जीजी। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। अरे, ई तो जैसे कलुआ बलावत बा। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा। का हुआ रे कलुआ, का बड़ा हंसी डारत है? अरे बड़की अम्मा, तहार लटरिया लाग गए। हाँ, का कहे रे कलुआ? बड़की अम्मा के लटरिया लाग गए? ए बड़की अम्मा, चला, चला, जल्दी चला, रुपया लिया बड़की अम्मा, बोरा ओरा लाई ला दू तीन ठी, बड़का कुंटल हवा। अब तो बहुत मजा आए बड़की अम्मा, हमरे करोड़पति बन गई। अरे सही कहत है कल्लू बेटउआ। हाँ, हाँ, बड़की अम्मा, एकदम 16 आना सही। अरे बड़की अम्मा, एकदम सही कहत है, एकदम राम जाने। नहीं, नहीं, ऐसा में भरोसा नहीं होए। हम अपने हाथे देख, आँखी देखब तबे हमका भरोसा होए। चल कलुआ तो हमें देखाओ। हाँ, ठीक बा बड़की अम्मा, चला। ए ललका जीजी, अब का होए? अरे हाँ रे दखिनाही, फुराए तो बड़की जीजी के लटरिया लाग गए का? अरे दखिनाही, गई, गई बड़की जीजी उड़ के। चल जल्दी से अपने सोन देखा जाए। हाँ, चला, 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 चला जीजी। अरे मोरे दादा रे दादा, अरे मोरी दैया, यतनी रुपया। अरे बड़की जीजी तो निचवा से ऊपरा तक लदी है रुपया ही रुपया। अरे दखिनाही, 15 करोड़ रुपया बा, 15 करोड़। बड़की जिज्जी तो माला माल होई गई। अरे बहिनी, अब तो हम बूढ़ा के छोड़ देबे, बड़की जिज्जी के वारी चली जाबे हम। हाँ, नहीं तो। आ तो का जान छऊ ललका जिज्जी, हम यहीं बैठी रहबे, हमहू बड़की जिज्जी के वारी चलबे। आज तो हम बहुत खुश हई, बहुत खुश हई बहिनी, इतना खुश हई कि हम बताए ना सकित। हमार बूढ़ा यही लटैया ताई हमार एक्को गतिया नाय बाकी लगाई है, एक्को गतिया। और देख ला, आज हमार भगवान भगवती सुन ले है, फुराई गए हमका। आवा बूढ़ा, आवा, तू देखा अपनी आँखी से। यही के ताई, यही के ताई बूढ़ा, तू हमार एक्को गति नाय बाकी लगाऊ है। देखा, देखा बूढ़ा, जीत लेहेन 15 करोड़ रुपया बा, 15 करोड़, 15 करोड़ रुपया जीत लेहेन लॉटरी में अब हम।